जिज्जियो ना गजब के मेहरारू बाटिन बहिनी, जब रोटिया बनाए सकत ही तो वही हथवा से दलिया नाय बनाए सकत रहिन, लेकिन काहे के बनइबे करिहें, हमरे भरोसे बैठी रहिन कि दलिया हम आके बनाइब। ऐसे उनके कुल आदतिया ठीक लागत है, लेकिन पटीदारी वाली आदतिया ना अच्छी लागत। अब तू ही बताओ बहिनी, अगर केहू जनी खाना बनावे बैठिए है तो कहिए दाल हम बनाई, भात तू बनाओ, रोटी हम बनाई, सब्जी तू बनाओ, ऐसनो कहीं पटीदारी होत है? जे दलिया बनाई उ दाल भात रोटी सब्जी चारों चीजिया नहीं बनाए पाई, एहू के कौनो पटीदारी होत है? ए भौजी, ससुररिया छोड़ के हम नैहरे चली आए। हाँ? अरे बहिनी, अब का करे के आइ गयू? अब तू बतइबो ना कियू कि हम आवत हई। आवे के पहिले कम से कम फोन कइ लिए होती कि भौजी हो हम आवत हई, तो तोहरे हिस्सा खाना हम बनाइ लेत। तुहें खाना सुझात बा भौजी, इहाँ हमार भगिये खराब बा। का करबू बहिनी, जे जैसन करमवा किहे रही वैसे न फला पाई। जब से हमार सौतिनिया आए बा ना भौजी, तब से हमार जियब दुश्वार कइ दिए बा। उ कलमुहिया भतार काटी के देही में कीड़ा पड़ जाए, ओकरे कोढ़ फूट जाए, ओकर कहियो भला नाय होई। तोहरे यही बोलिया के चलते ना बहिनी, तोहर घर परिवार उजड़ जात बा। तोहरे जबान में तो लगाम बाय ना बहिनी, ना आगा सोचो ना पीछा सोचो, जौन मुँह में आवे तौन कहा चली जाती हो। यही बोलिया के चलते तोहर मनसेधुआ दूसर बियाहवा कीस है ना। बियाहवा में तुहें केतना समझाए रहे बहिनी कि ससुररिया में तनी दुई बात बर्दाश्त कइके रहिउ, लेकिन नाही, तू हउ अपने आदत से मजबूर, ना देखो छोट ना देखो बड़ा, जौन तोहरे मुँह में आई सुनाई देबू। ई सब तो वही कुल के नतीजा है ना बहिनी। हमार मनसेधुआ मुँहझौसा कही के केतना हमें मारत गरियावत रहा, तू जानत हिउ। तबो हम अपने मनसेधु के कुछ नाय कहत रहे। अरे रहे दो बहिनी, ओतना अपन सफाई देवे के, जे ना जाने ओसे कहो, हम लोग तो जनबे करी थे तू कैसन हउ। तनी एक बात ई बताओ बहिनी, आपन बेगिया उगिया लेके आए हो का, हमेशा रहे के ही विचार बा, ससुररिया नहीं जइबू? अब तनी तू ही बताओ भौजी, हमार मनसेधु हमरे सौतिनिया के लेके आए हैं, और वो हमरे ही कमरवा में रह के रहत हिन, तो का हम रह पाइब? अरे बहिनी, वहीं कहीं एक कोना में तू रह जाती हो, तुम्हें ससुरारी छोड़ के भाग के आवे के कहे रहा है? ससुरारी में तनी मनी झगड़ा होई तो अपन झोला झप्पर उठेबू, चली अइबू नैहरे। बहिनी हो, तुहें सोचे के चाही कि नैहर दुई चार दिन के लिए होत है, हमेशा के लिए ससुररिये रहत है। तू ससुरारी छोड़ के नैहर चली आयु, का सब तुहें बहुत बढ़िया कहिए? बल्कि तू तो यहाँ और सुनाई जइबू, गाँव मोहल्ला टोला में तोहर निकरा पैठा व्यापार होइ जाई। जेहरे निकरी ओहरे ताना मारिए सब, कहिए ससुररिया से निकाल दिन तो नैहरवा में पैठारी लगाए हैं। और बहिनी तोहरे चलते हमहू लोग सुनाई जाइब। जब तू ही ऐसन कहत है भौजी, तो मोहल्ला वाले के मौका के ताक में रहिए, सुनैबे करिए, हमें सुने के पड़ी। इतना ही अगर डर रहा न बहिनी, तो ससुररिया में तनी कायदे के रहती हो। जाओ यहाँ से, हमें खनवा बनावे देओ। जौने चीज के डरिया रहा बहिनी, आखिरकार उहे भय। इहे डर रहा कि बहिनी के बोलिया के चलते कहीं नंदोयवा दूसर बियाह न कैले। और भय उहे, बहिनी तो मुसीबत बन के आ गईन। देखो कई दिन रहत हिन, पता नहीं अपने ससुररिया जइबो करिहे कि नहीं जइहे। जाई तनी एक बार अम्मा से पूछिए कई दिन के लिए आए हैं। कब से बैठ के अगोरत हई, एक ट्रैक्टर ईटा के ऑर्डर दे के आए हई, अबहिन तक आए ना है। यही मारे पहले पैसा देवे के मन नाय कहत है। ए अम्मा, का कब से दुआरिया बैठ के अगोरत है? अरे तोहार इटवा आ जाई, कहीं लइके भाग नाय जाई। चलो घरा में चल के तनी चहिया उहिया पी लियो। अबहिन हम चहिया उहिया नाय पियब। अरे पूरा पैसा दे के आए तो इटवा काहे ना भेजत बा? जानत है अम्मा, बहिनी आए हैं। हाँ? का कहियो दुलहिन, हमार बिटिया आए बा। अरे ओकर दाना पानी पूछियो कि नाही? बहिनी के दाना पानी कुल तो हम ही दे के आवत हई। बहिनी तो रोवत रहिन है, उन्हें समझाए बुझाए के चुप कराए के आवत हई। अबहिन 2 दिन पहिले हमरे लगा फोन किहे रही हमार बिटिया, कहत रही माई हम आवत हई। हम्मे का पता रहा सही में चली आई। जाए दो, जब आए गवा तो रहा दे ओका। अरे हम ओकर महतारी है, भगाए तो देब नाय। कहाँ के छोटकी पतोहिया? अरे उ छोटकी जैसे देखिन बहिनी आए गिन, उ तो मुँह फुला के बैठ गइन खाना पीना छोड़ के। अरे हम तो छोटकी पतोहिया से अपने परेशान होइ गए। जब हमार बिटिया आवत है, हमरे बिटिया के देख के हरदम जरते रहत है। जाए दो, जे जरत बा ओका जरे देव। अब ओकरे जरे के मारे का अपने बिटिया के हम भगाए देव? एहमे बहिनी कौन गलती बा अम्मा? जब उनके मर्दे दोगला निकल गए तो एहमे बहिनी का कह सकत ही? हम तो कहत हई अम्मा, जब बहिनी आए गई तब उन्हें पठवे जरूरत ना बा। कौनो बढ़िया दुआ लड़का देख के बहिनी के बियाहवा कराए दो। आज कौनो बढ़िया लड़का के संगा बहिनी के बियाहवा कराए होतिउ ना, तो बहिनी के ई दिना ना देखे के पड़ते। का केहू के मुँह पे लिखा रहत है कि लड़कवा कैसन बाय, कैसन नाय बाय? अरे देखे बढ़िया रिश्ता लगाई दिए। आज हमरे एतना गुस्सा लाग बा अम्मा कि का बताई तुहें। मन तो कहत है जाए के नंदोई के उठाए पटक देई, कोंड़ा के नाई फट जाए। अरे दुलहिन, ऐसे नाय कही जात है। ते और का कही अम्मा, एक मेहरारू रहत भर में दूसर बियाह कई के लेके चला आइन, अब बहिनी कुछ बोल नाय पाइन, देखते रह गइन। मानी थे बहिनी तनी जबान के तेज हैं, एकरे माने नाय कि उनके समन्वय लाके दूसर बियाह कई के बैठाए ले मेहरारू के। देखो अम्मा, हम तो ई कहत हई, बहिनी बहुते दुखी बाटिन, और हम एक मेहरारू होए के मेहरारू क हाल जानित है। एतना मान जान बहिनी करो, एतना मान जान करो कि अपने ससुररिया भुलाए जाए। तू तो ईंटा निहारत रहू कि कब ईंटवा आई। बहिनी केतना रोवत कलपत रही तो हम ही जानित है अम्मा। बहिनी के रोवाई देख के अम्मा, नंदोइवा के ऊपर हमरे एतना गुस्सा लागत रहा है कि पाई जाई तो का उठाए के ऐसन पटकी ना चौराहा पे कि चार मनई देखें। ई तो कहो अम्मा, बहिनी के अबहिन एको बाल बच्चा नाय भए हइन। कहीं बहिनी के एको बाल बच्चा होई गए होतिन ना अम्मा, और तब नंदोइवा छोड़े होते, तब बहिनी के दूसर बियाहवा करावे में बहुत दिक्कत हो जाते। ए दुलहिन, एक दाईं तू हमसे कहत रहू ना कि तोहरे नैहरा में एक ठो दुआ लड़का बा, ओका कौनो लड़की नाय मिलत है, अबहिन बियाहवा कइ नाइस कि बैठा हइन। हमरे मामा के तो लड़कवा रहा, तुमसे तो हम बताए रहे हैं, ओकर कब के बियाह हो गए, एक ठो बालो बच्चा हो गइन। जब तू बहिनी के बियाहवा उनसे नाय करायु, उ तो दूसर बियाहवा करबे करिहें। जब तू बताए रहू दुलहिन, तब हमरे बिटिवा के छुट्टी छुटा कहाँ भा रहा? उ तो ससुररिये में रहत रही है। केहू का पता रहा कि आगे चल के हमरे बिटिवा के छुट्टी छुटा हो जाई। जाए दो, अब का किहा जाए, अगुआ के बुलाए के कौनो दूसर दुआ लड़का देखे के होई। चलो चल के देखी कि हमार बिटिवा बैठ के का करत बा। अरे बहिनी, तुहाँ अकेले में बैठ के का करत है? रोवे गाए से कुछ होए वाला नाय बा। देखो बहिनी, हम लोग जानत है कि एहमे तोहार कौनो गलती नाय बा, ओनही के गलती बा, लेकिन का कह सकू, अब तो जब कई लिए हिन बियाहवा, छोड़वा सकती नहीं। तू तनको चिंता ना करो बहिनी, तुहें तो हम लोग फेंक नाय दिए ही, तोरे साथे हम लोग हई ना। अब रोए गाए से का होई बहिनी, जौन होए वाला रहा तौन तो होई गए। आपन मुँहा अगर अगवे बंद कइके रखे होतू ना बहिनी, तो आज ई दिना तुहें ना देखे के होते। का सोचे रहू नैहरवा में जौन हरदम हमसे गाला बजावत रहू, ससुररियो में तोहार चली गाला बजैबू? अरे ससुररिया में गाला बजाई दिए, देख ले तुहें छोड़ छाड़ के रख दी तोहार भतरा। एतना जान रखियो बहिनी, ये मुँहा कबो पान खियावत है, कबो जूता खियावत है। ए छोटकी भौजी, हमार भैया तो एतना सीधा हैं, लेकिन तबो तू आए दिन हमरे भैया से झगड़वा करत रहत हिउ, तो का हमार भैया तुहें छोड़ के दूसर बियाह कइ लिहिन? हमरे भगिया में अच्छा लड़का लिखे ना रहा, खराबे लड़का लिखा रहा, वही संग हमार बियाहवा भा, तो का करी हम? अबहीं ज्यादातर लड़के खराबे मिलत हिन। अगर सही मेहरारू मिल जाथिन ना, लड़के केतनो खराब मिला रहत हिन के, तो उन्हें सुधार देथिन। आ तू कैसन मेहरारू हयू कि अपने मनसेधू के सुधार ना सकियो, बल्कि झोला झपड़ उठा के नैहरे चली आयु? का रे छोटकी, तोरे तनको दया मया बा कि नाय रे? एक तो बहिनी ऐसे ही दुखी हईन, आहे जरे पे नमक छिड़के आहे। नमक नाय छिड़कत है जीजी, सही बतिया बोले पे मिर्ची लगबे करत है। आ ई बतिया ना जीजी, तुहू बढ़िया से जानत हू बहिनी जबान के कितनी तेज रहीन है। उ एक ठू कहावत सुने है जीजी कि नैहरे के रोटी सब केहू तूड़े जानत है, ससुरे के रोटी केहू केहू तूड़त है। और दूसरे काव कहा जाई, बहिनिये के देख लेव, ससुरारी के रोटी नाय तूड़ पाइन, आके नैहरवे में फिर गिरिन। ए, ढेर नाय बोलत है छोटकी, अरे ताली दोनों हाथ से बाजत है, एक हाथ से नाय बाजत। तब लागत बा जिज्जी सही तरीका तू कहावत नाय सुने है। अरे ताली दोनों हाथ से नाय बाजत, तू हमहू जानित है, लेकिन चुटकिया तो एक्के हाथ से बाजत है। तब एकरे माने कहावत तहू ठीक से नाय सुने है, चुटकियों में दुई अंगुरी लागत है, एक अंगुरी से नाय बाजत। यहाँ हमार बिटिवा केतनी दुखी बा, तोहरे लोग के ताली और चुटकी सुझान बा। अगर यही जगहिया तोरे बिटिवा के संग अइसन भय होते, तो का ते ताली चुटकी बजौते? हम नाय कहत हई अम्मा, छोटकी कहत बा। चाहे जे कहत होए, तनी हमरे बिटिवा के मुसीबत कम होए देव ना, ओका तो हम छोड़िब नाय। ए अम्मा, अगर तू कहा तो बहिनी के लिए कोनो दुआ लड़का खोजी अपने माई से बात कई के। देखो दुलहिन, अपने माई से बतिया कई के एक बार देखो, कौनो लड़का रही त बतइहे, बियाहवा कराए देब अपने बिटिवा के। जौन बहिनी के बियाहवा में इतना देनी लेनी भय है, उ तो सब बेकार चला गए, अब तो वापिस मिली नहीं। बहिनी के बियाहवा में तू दिए रही है, तोहार समनवा उठा के दिए रही है। जौन इतना बोले चली है, हम तो जानी थे कहीं तोहार समनवा दिए होती तो बहिनी के घर में रहू न देतू तू। अबहीं से बहिनी कह दो सुधर जाए, नाहीं तो बहिनी के जेतना जगह बियाहवा करइबू ना, कहीं टिके वाली नाहीं, लाए कहीं पटक जाई। का सुधर जाए रे छोटकी, का बहिनी केहू के लइके उधर छिनर गए रहिन है? खाली जवनिये के तेज रहिन ना, तो ओकर मनसेधुआ एतना हरामी रहा कि छिनरा रहा है, लाए दूसर बियाह कराए के बैठ गए मेहरारू लइके। अगर इनके मनसेधुए गड़कटहा बा तो हमें बहिनी का करें? बहिनी तू तनको चिंता ना करो, छोटकी के कहे देव, कउनो अच्छा लड़का देखिब तबे तोहर बियाहवा कराइब, नहीं जैसे सब केहू घर में खात है वैसे तुहू खइबू।